पटक के तनी भर ऊपर चढ़ी गन ह बकैनवा पर। हाँ, हाँ। अब बस वो बकैनवा पर चढ़न बस उ अति के बकार रहा। अब चलो भैया। लग्गी कोच गिराई गिरन घमाक से। पका, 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 ए, देखा। अरे दादा रे, पानी नहीं मिलता है भैया, पानी। No, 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 no. पानी नहीं मिलता है भैया। हुआ रे खेतवा में हन? नहीं भैया। क्या हुआ रे? खेतवा में हन कवन हो? ई का करत है? उधर कहाँ जात हो रे? ए, उधर कहाँ जात? हग्या, हग्या, पासे हो छतवा पर, तुहिन तो ना हो। का है? का है? आय? पानी नहीं मिलते, झाड़ा फिरा है नहीं। तुहिन तो ना खेतवा भर गंधुआए बहाए दिहो है। हाँ। रोज ये निपटत हो ही। आय? अरे मने रोज मारे खेतवा भर मार झड़ से बहाई दियो, रोज आवत हो संझा सुबह, रातू का आवत हो मैं लागत। और पानी यहाँ कहाँ धरा है भैया? नहीं है। नाई है। मने नलखवा उखाड़ ले गा आवा रहा, तो अब यहाँ पानी, अब दूसरा नलका कहाँ है? यहाँ नलका कहाँ है? और जो कहूँ आज के बाद दिखाई पड़ियो, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग। अरे धनवा ना, धनवा अपन काटी था तू का, अरे। No, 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 no. अरे, ई का भागे? तो काहे खातिर मारिस? झाड़े फिरन ना होके धनवा। अच्छा, धनवा के सब झरसाए डारत हो। ए, ई सब ना कहा यार, गाँव घर के लड़का जो देखा जाए ओके। चलो देख ली कहाँ है। चलो। चलो एक बारी पूरा सब हलाई दी ना, फिर चलो उनका देख ली। वहाँ हैंडिलिया ले चलो, उनके नलको के उखाड़ा लगा रहा। ले चलो वहाँ। हाँ, ले चलो। उठा लेके आओ, वहाँ है घर मारा, उठा लेके आओ। चल देखा जाए। बहुत बड़का का हुनर बढ़िया है लड़का का हाथ में। चलो। यहाँ से तो असरफ के पपड़ी फोरम। हाँ। हाँ, चलो। चलो फिर। चलो। चलो। ले, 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 रुको, रुको, रुको। ये पुरान होइगा तो टूट ना जाए। टूटी ना। हाँ। फूटी। फूटी। अब हाँ उनके खोपड़ी। खोपड़ी। चलो फिर। चलो, चलो। लड़का का झाड़े फिरे खट्टे असरा मारी। लाद लाद है, कंधवा उंधवा कटा जात। पूरा जो सब उड़ाई दियो, तहा सानी कह दियो। कंधवा उंधवा सब कटा जात है, मार दियो। उठाओ, उठाओ तू, बहाई दे उनके ऊपर, ते भाषण हो गई है, टूटता। कहो यार, कहाँ गए? समझ समझ। घर आओ, उनका कहाँ गया हुआ है? अब गाँव के हो, यहाँ से चलित है। हम छोट मोट कामे खातिर चली नाई है। 10 किलो तो बम्मवा ले आए। हाँ, बम्मवा तो है। ओके तू सब धान झरसुआ, जब गाँव के हो, चलित है। तब खाओ। गया कहाँ वो? घर आओ, उनका घर आओ। घर आओ यार, कान कटाया था, जल्दी मारी। असर बलिया। घर आओ, वो असर बलिया। असर बलिया। आए हो तारा। हाँ। ये एक ठो लड़का का झाड़े फिरे खातिर इतना मारी। ई काम उनका ठीक नाई है। अब उनका घराव तनी लाज लाने कान कटा जाता, आज उन्हीं का मार जाते। अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली। रुक जा, कन्हवा कटा। अशरफ हवा। अशरफ। बहुत मारे हो तू। कहाँ हो? बम, बम, अपना रुका, अपने तू। अरे पहले बतवाई दो। तू पहले बतवाई दो, मैं बतवाई दो। बतवाई दो। बात से पहले का पकड़ो, उतरवाओ, उतरवाओ का। ये कत्ते? के हम उतरवाई? उतरवाओ, उतरवाओ। का होय हो? ये मिसैलिए ले आया है। आप बताओ। ये का करे आयो? पहले हमार बात सुनो। पहले हमार बात सुनो। अरे वका पकड़ो, ओकरे 5 दिन से पेचिस आवत है, उठे बैठे तरसत है। पहले हमार बात सुनो। हमार कान कट गया, हुआं से लकड़ी ले। ये लड़का तनी बार झाड़े फिर दिस तोरे खेतम, तू एका मारो का? के? तू। अस है? तू हट। तू एका मारो है। अस है? हाँ। इनका लतियान है लातन मुकन। तो और भाई तुहूँ कब्बे लतियाई बप्पा। हट रे। काहे मारो इनका? बताओ। हाँ? हाँ, काहे मारो? तो, तो, मार यार। ए, ए, मार। मार रे, मार, मार रे। No, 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 no. हाँ? अरे लइगा। वही तो हमहू कही थे, लइगा। तू दूरी दूर खड़ा रहिगा, अब नवा पुरान सब बदला लिहा ले। हम सोचे नंबर कुछ उखाड़े के मिली, वैसे उ सपारी लइगा। आज ओका मार डाली। तू लड़े नाई है। हम कुछ उखाड़हिन वाला नाई पाएन। तू गाँव घर वाली तनिको करबे नहीं। अब्बे उनका चलो देखी था। नहीं करो। अब हम न जाबे। अब हम या कान पकड़ी था, अब हम नहीं जाबे। बहुत कुटबो करी हो। बहुत मारी, जाने रहो। वो बहुत जरा है। बहुत मारी। कहाँ का हमार? या ई, या 50 किलो के ई लायन ना, 50 किलो के। ऊ ना है। 50 किलो के लायन ना। लइगा। यहाँ देख के ऊ भाग गवा। हम तब सकीना के लायन ना, ऊ नहीं न कहीं यहाँ लइगा। अरे, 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 तू सकीना के लायन ना, ऊ हमरे वही के उठा लेगा, कलवा वही के। अब तो लफड़ा देखात है, चलो। अब कलो किडनैप कैली सी, एक बात बताई। हाँ। बहुत पते के बात। बताओ। एक काम करो। हाँ। अब अंजादे रहो। हाँ। अब अशरफ अली जैसे इधर आवे झाड़े फिर अपने। हाँ। जैसे सबेरे सबेरे उनका डब्बा पानी अड़ाई दो। पानी न हुआ नाई है, कहूँ सब उखाड़ लायन ना, हंडिल या धरे हन, हुआ पानी कहाँ है? तू नाला से उखाड़ लाए रहा। हाँ। नाला, जब तू नाला उखाड़ लाए रहा, हाँ। तब सकीना गई रहा हुआ पनिया नहीं पेरने बदी। हाँ, एक बजिया गई रहा। रहा। हियाँ से पनिया उनिया छोड़ा नहीं आया था, नदिया पनिया आया था। हाँ। अब ये जैसे झाड़े फिरे आवे, हाँ। अंजादे रहो, भाई इनके डब्बे पानी अड़ाई दी जाए। हुआँ चले भजक नाई है। हुआँ ना है। हाँ। ये ससुरऊ, हाँ। बटरवे पे आवत है झाड़वा पे। बटरवे पे? बटरवे झाड़वा पे आवत है। हाँ। अब हुआँ उनके पनिया अड़ाई देंगे। चलो फिर। चलो, अब चलो भैया। तब भाई कलुआ के लाई पइहो, और पानी इनके बंद करियो तो कलुआ चले आई। चलो पहले देखी तो उन कहाँ है। हम भाई मार करे न जाबे। देखा तो जाए। अब की बहुत हिम्मत बांध के चलो हम उनका अशरफ के यहाँ गोहराई थे और एक बाजी हो जाए। हो जाए। तारा सिंह वाला। हो जाए। चलो फिर आज। चलो देख हाँ, लीजिए। खाए सपाट चलो। लीन जाए। अरे भाई दबाओ ना, चलो बहने निकलो। चला जाए। चलो। चलो फिर। चलो फिर। चलो। चलो देखा जाए। अरे नहीं, मार दी नहीं क्यों? मार दी नहीं क्यों? तो है जी, तू जवन ना करो सब छोड़। मारो नहीं। आग। मारो नहीं। अरे अब मिसाइल मिसाइल छोड़ दी कहूँ दादा, मार दी नहीं। अनर्थ हो जाई। मार दी नहीं क्यों? भाग। मारो नहीं तू। तो हूँ एक, हाँ, वो हगेड़ी की जाति, मारो पूरा सब चौपट करवाए दी हो। मारो ना, लेकिन तू मार दी नहीं क्यों? तार रोज वहे में हगत रहे, गाड़ हो गए, घाघरा घाट होइगा। वहे में हगत रहे। अब उनका हम का बताई? उन्हन जाति गाय डारा गा। ए जा दादा, ए जा दादा। ऐसा करो, ये एक ठो टिटनस के सुई लगवा दो। टिटनस के? हाँ। मुँह में यहाँ होइगा है? हाँ, एक ठो टिटनस के सुई लगवा दो। बहुत खतरनाक है, मुँह में पेल दिस। अरे ना भाई। हाँ। चलो पहले दवाई कराई यार। चलो तो। बहुत मारी सी यार। कहूँ सुई उई चलो लगवावा जाए। कूद कूद मारी सी सार। हाँ। अरे हम कहू छटक के तनी भर बाहर चढ़ी गन ना बकैनवा पर। हाँ, हाँ। अब बस वो बकैनवा पर चढ़न बस वो आती के बचा रहा। अब चलो भैया। लग्गी कोच गिराई गिरन घमाक से। गिर पड़े। गिर पड़न। एक चीज है। हाँ। अब की मारा जाए? अब की मारा ना है। अब की मार? दुई प्रयास खाली, तीसरा प्रयास। हाँ, अब की कुछ कूड़ा के हो, फिर उखरी हो, चलो तू। चलो। हाँ। चलो, यही में घुसो। बहुत बुरा मारिस। चलो। और तुमका तो चढ़िल ही गिराई जौन में खूंटी सी कि अब कुछ पूछो ना। ए रे दे, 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 दे। रुक रे। कहाँ हो? ये है। कहाँ है? ये देखियो। मुसाफिर मार खाने वाले, लौट के ना लड़ने वाले। भैया बहुत मारिस। मारिस नाय। हाँ। ये सब वो हगनी गाड़ी के जाती भवा है भैया। ओह, पानी लाओ रे। देहवा वहाँ टीसत है, जाए पर था कि कवन मेर मारिस ही। आए हो तारा? हाँ। अरे वो आइटम बमा जोन बनावा करा है। अब ये काम कीन जाए। भाई जो झर से जाए। उनका चलो, उनका वो जौन वो अपन बनाया है, हाँ। झोपड़ी, वका सहित उनका उड़ाई दीन जाए। उड़ाई दीन जाए, उड़ी जाए। नहीं चला जाई तो बेइज्जती छोड़ बेइज्जता होई। बेइज्जता होई। अब अपने हुआँ कहूँ पहुँची का तो बताई कि तारा के यहाँ की फेंक देन। ये तो मार नहीं अपने दसवा वाले हम सब। हाँ, चला उनका दाग दी और भस्म हो जाए। मार डाला भाई। हमें बनहिन परी एकदम। उठ रे, उठ। आय। चल, चल, अब की फूलन देवी वाला रोल ले लियो। आयो रे माँ। उनका पूरा मारा जाए, सब दहासानी कर दीन जाए। करिया में जैसे स्प्रिंग फिट कर दी यार। कुछ हलाता है? धड़कत होई दुपुर, दुपुर, दुपुर। चलो फिर। बमवा कहाँ है? एक बात बताई। रुको तनी भर। मेरे पास माचिस है। माचिस या है, तनी उधर खसको ना, हियाँ कहूँ दगी जाई तब सब आफत होइ जाई। इधर भाग जाओ। या। तो खेते में मासा बहुत काटत है, लेकिन आया ना है वही दिन से एक्को जने हियाँ झाँके। एक जन का तो वहाँ पेड़े में बांधे हैं। लाद लाए ना वही दिन, और दुई जन का तो वैसे के कूटे नहा सटा सट, सटा सट। मार उकियल दिन, तब से देखाए नाही पड़े। अरे देखइहे कौन मुँह लइके। हमें तो, अब से है तो अब से हम चमड़ा उकियल लेब, चमड़ा। अरे बम बोल। यह का आज दागे का है, इनके हुए जौन आपन बनाया है घुसरखाना, हुए दागे। घुसरखाना ना है। हाँ। उनके पूरा गौवा नष्ट हो गया। अब जल्दी की हो तो कहीं दगी जाए। पकड़, पकड़, पकड़। ए, देखा।